तोहे हम बॉडीगार्ड बरे रखे ही ना कि गाँव के मनई देखे ना तो उनके पुलपुली जौनिया ढील होइ जाए। ठीक है। बात समझ में आई नहीं आई? ठीक है। अब बगल में चले, पीछे चले, यही बरे तुम्हें रखे। ठीक। बताओ, रात भर पानी लाग रहा ना, आधा खेत भा है, आधा नहीं भा है। मालिक, पटीदार को हो गया। ए, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, आपन आदमी है। एक चीन्हे रहा, खेती बाड़ी काम यह देखत है। अच्छा, आओ इधर आओ। ई रात भर ट्यूबवेल चली रही है, ई आधा खेत भा है, आधा खेत नहीं भा है, काहे नहीं भा है? अरे मालिक, काहे निका मटिया निकरवा लिया, ई ऊंच है यहाँ पे। तो हम मटिया निकारबे, हैं? हम मटिया निकारबे, हैं? माटी के निकारे? अरे मालिक, मटिया मैं सुबह निकारब। तो कब निकारबे? हैं? एका खेत दुरुस्त होइ जाए कल। कल की डेट में पूरा कंप्लीट होइ जाए ना, समझ लिया, खाल खींच के भूसा भर देबे हम। ठीक है, चला मालिक। कहो, ई यार दिनम काहे नहीं चलती है ट्यूबवेलिया? अरे मालिक, झटकुआ कहत रहन कि लाइटिया ना आवती है। लाइटिया नहीं आवती है? हाँ। हैं? देख, फोन लगाओ। ठीक है, ठीक, ठीक, लाइट नहीं आवती है। हेलो। हाँ सर, मालिक बात करेंगे। रुको। हेलो, हेलो, तुम रुको यहीं। हेलो, हाँ, हाँ, जेई साहेब, लइटिया हमरे हियाँ नहीं आवत है, का जनी का बात है? अरे ओकर देख लिया, कोनो जुगाड़ करा भाई, लइटिया आवे। अबे साले। साले कहीं के। ठीक, ठीक। लाइट ना आई ना तो ठीक ना होए, समझ लिया? समझ लिया, तुम्हें सस्पेंड करा के मनबे, और तू एक सेकंड नहीं रह सकता पावर हाउस पे। मालिक, हमें फोनवा कट गया है। अरे साला जान के काट दिस ना फोन। डर, डर ऐसी चीज याटे ना, हमें बहुत डराते हैं जेई साहब। ई तो तोहरे फोन से हम फोन लगाए रही ना, तो ये फोन उठा लें, और हम अपने के फोन लगाइत ना, ये फोन नहीं उठा सकत रहे। डर।